तोहरे पास कुछ है ही ना है। तू का देबू? हमरे पास? हाँ? ऊपर से लेके नीचे देखा तब पता चले कि हमरे लगे का का बाटे। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। कौनो तोहके पटाई नहीं तब? अरे नाही, अब बुढ़ाई बेरी के पटाए जाना तू। हम पटाई। एक दिन बताई ना बुढ़ऊ। हाँ, बोला। हम ना तोहसे बहुत प्यार करी है। हाँ? अरे तब तो। हे सुन कुकुरा, हमरे पास ना फोन मत करा कर। हाँ, तई मत करा कर, हमरे पास इतना टाइम नहीं बा कि हम तोर फोन उठाई। सुन, तोरे के नहीं है ना, तो 50 जने हमरे इंस्टाग्राम पे मैसेज करत हन, जेके हम कबो देखबे नहीं करीत। का कहे? 2 मिनट रुका भाई, हम तोके बतावत ही। हाँ, अब बोल कुकुरा, तई का कहत रही? सुन, तोरे के नहीं है ना, तो हम पूछबो न करी, तोरे ऊपर तो हम कबो थुकबो न करी, तोके देखबो न करी। तई का हमके ना पूछबे, हम खुद तोके ना पूछब। और सुन, तोरे के नहीं है तो ना हम 50 जने के अपने आगे पीछे घुमाई, ठीक बा? घुमौते ना रह जाब, जब घुमाई लेब, हमार मन भर जाए, तो ओकरे बाद हम आराम से बियाह करब। हमसे के बियाह करे? हमसे बियाह करे बिना बहुत जने तैयार हैं, बाकी हम खुद ना बियाह करते हैं। पहली बात तो तई हमरे लगे फोन काहे करे कुकुरा, ताना मारे बदे के? जेतना तई पैसा खर्चा करे होबे ना, ओतने के तो हम चप्पल खरीद के पहिन लेइत है। दूसरे कमाई कैसन? हमार बॉयफ्रेंड देत है हमके। हाँ, तई बॉयफ्रेंड रहे, लेकिन अब नाई है। सिंपल सी बात, हमके जे पैसा दे, हम उही से बियाह करबै, उही से बात करबै। और तोसी अच्छा अच्छा जने हमके पूछी है। 7, 8, 9, 10, 11, 12। ए, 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 सुना, यहाँ आवा। अरे, गजोधर। हाँ, हाँ, बैठा, तू ये बैठा। बैठी रहो, हम देखबै ना करे, चला गए हैं। 2 मिनट रुका। हाँ? कुकुरा, हमरे लगे तई अब फोन मत करे, तोके हम ब्लॉक करते, ठीक बा ना? 1, 3, 5। का भा? कहाँ जात है यार? हाँ? कहाँ जात है? उ गए रहे ना, पैसा निकाले गए रहे, का कही जात है, दुकानी पे, उहई जात रहे घरे। का करबा पैसवा के? का करब? हाँ। गजब, तुहू यही दुनिया में पूछत हो, पैसवा का करब? पैसवा के तो पूरी दुनिया में खेल है। जैसे उहई पूछत रहे कि खर्चा पानी बिना। खर्चा पानी बिना? और का? इतना पैसा निकाले है यार? हर महीने हमार बाबू 1000 हमें देत हैं खर्चा पानी बिना। 1000? हाँ। बाकी 1000 में तोहार कैसे का होत होए? तुहू गजब हऊ। उनकर 1000 पेंशन आवत है, उ हमें दे देत हैं, चाहे जौन करा, ओसे ना मतलब, उनकर का हो गई ने, उनकर सरकारी नौकरी वाला आवत है ना, अथुआ, अरे का कहत हैं, पेंशन ना, तो उ आपन रखत हैं अपने खर्चा बिना, हमें कहत हैं जौन ई हमार 60 साला वाला हो, तई लेके जो ऐश कर। ओकरे बाद जौन हम कमाई था, हमें छोड़ देते हैं, तई चाहे जौन कर, 10-15 हजार, 15 हजार हमारा आवत है, हम आपन खर्चा करी थे मस्त। 15 हजार उ, 1000 ई, 16 हजार रुपया हर महीने हम तो उड़ाई देई थे। उड़ाई देता? उड़ावे के मतलब खर्चा अपने ऊपर करी थे, खाए पिए में, हाँ। अच्छा, ये बताओ गजोधर, हाँ, बोला। वैसे आजकल तो बड़ा हैंडसम लागत है, हम देखत है। हाँ, वैसे ना, तोहार दीदियो कहत रहिन, तू उनकर सड़ुआइन हो ना, प्रदीप भैया के? हाँ। हाँ, तो उहे तोहार दीदी, मतलब उनकर मेहरारू, उनहु कहतिन तू बहुत अच्छा लागत है। जवन वो कहतिन काम ना, ऐसे जबान से कहतिन ना, तुरंत तू हाजिर होइ जात है सामान। लेकिन हाँ, ई है पैसा देथिन वो। पैसा मतलब कहीं जा सामान ले आओ, पैसा हम कही तो पैसा भौजी ले ले, तूने खर्चा पानी कुछ 1500 अगर चाहे तो कहती नाही, तू रहा तो पैसा अपन तू रखे रहा। वैसे जानो? वो पैसा ही देथिन, अगर तू चाहबा तो हम औरो कुछ दे सकित है। तू का देबू अगर तोहरे पास कुछ है ही ना है? तू का देबू? हमरे पास? हाँ? ऊपर से लेके नीचे देखा तब पता चले कि हमरे लगे का का बाटे। ओइसे देखा, हम लड़की उड़की के चक्कर में पड़ित ना, काहे से कि हम पैसा पाए जाइत है। देखा पहले, हमरे पास चानी चानी क अंगूठी ना है, पायल नाई बा, गले में एक नाई बा, काने में एक नाई बा, नाके में एक नाई बा। तो हम ई देखा, ई कुल करीत नाई, ई कुल का करब हम? तू हम्मे देबू बेचे बिना, तो हम उ तो जनते हो, हमरे पास पैसा कमी थोड़ी ना है। अरे भगवान, जैसे उ नाई कहत रहे ना। हाँ। अच्छा, ये बताओ, तोहरे गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड है? देखा, हम तोहई सही बताई सड़ुआइन, गर्लफ्रेंड तो वैसो भी हम रखई ना चाहित, और वैसो भी हमरे हइयो ना है, और सही हो गए। काहे? काहे से कि आराम से अपना जिंदगी, अपना ऐश से घूमो, टहरो, खाओ, मौज करो। हाँ, सही कहा था, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड के चक्कर में ना पड़े के चाहे। तो वही बात कहा थी ना। चला अच्छा, हम जात हई ना। अरे जाया, कहाँ जाए के बाटइ तोहके? ई बतावा, हाँ? अगर चाहबा त हम तोहके लड़की से बात करवाई सकी। नाही देखा, इहे काम हम न करब। काहे से ना कि तोहार दीदियो कहत रही ने, मतलब का कहिए, तोहार बियाह हुआ करवाई देई हम, हम कहे नाही भौजी, हम बियाह हुआ ना करब, एकरे वजह से। ई बताओ, हम केहू से खराब है? नाही, तू तो एकदम हीरोइन लागत हो, खराब कहाँ हो? तब का तू जीजा झूठ है, मजाक करत हो। हमसे बतियेबा तब? बतियावे मतलब? मतलब हमके अपन गर्लफ्रेंड बनइबा? अच्छा, एकर मतलब तोहार दीदी तोही बिना कहत रहिन का बतियावे बिना कि बियाह करबे? उ हमें बदे नाई कहत रही। हाँ। अगर हमार दीदी जान जाए ना, त मरबउ करे और यहाँ से भगाउ दे हमके। तब के के बिना वो कहत रही? देखे। अच्छा, छोड़ा उ कुल बात। अच्छी तो लागत है, तू बहुत अच्छी लागत है। बातें कहती ना हम, तब हमसे, मतलब हमसे पटबा कि नाई तू? जब तू कहत हो तो कौनो बात ना हो गई। एक काम करा ना, आज यही बात पे चला पार्टी हो जाए। नहीं, नहीं, तू पार्टी मत दा। जानत है ना कहाँ आइब हम, और दीदी अगर देख ले तो बहुत मारे। अरे तो तोहरे घरवा आई जब पार्टी ने, तोहरे दीदी से बता देब कि हम पार्टी देहे हई सड़ुआइन के, का दिक्कत है? नहीं, नहीं, दीदी अगर जान जाए ना तो हथवा गोड़वा बांध के खटिया में मारे हमके। एक बात कही ना, एक काम करा। तो लगती ना है। अब हाँ का जानत है तू हमरे दीदी के? करवा चौथवा पे जौन हमरे जीजा के गोड़वा टूटा रहा, उ के तोड़े रहा? उ तो वो गाड़ी से गिरा रहे ना। गाड़ी से कुछ ना गिरा रहेन। हाँ। उ दीदी समनिया लियावे में लेट कई दे रहेन, जीजा उहे घरवा मारे रही बलि भर उनके पिटना पिटना। हाँ तो भाई लेट करिहे तो मरबई करे, तबई तो हमसे मंगवावत ही नो। ई नाते। अच्छा कुल बात छोड़ा, हाँ। एक काम करा ना, हम पार्टी देबई। देखा सड़ुआइन, इहे बात हुए कि हम लड़की की तरफ से कौनो चीज हम लेइत नाई। पार्टी वाली बात करत हो तो पैसा हम खर्चा कर देब ना जितना चाहे त। तो एक काम करा ना, तू पैसा हमके दे दा, जौन सामान रहे ना हम खुद ली। हमरे लगे पैसा ना बा, जनते है लड़की है, हम कहाँ कमाई जाबे, यही के नाते। पार्टी, तू पार्टी करवावे चाहत हो ना? हाँ। ई पकड़ा तू, 1000 ई पकड़ा, कवन दिक्कत हुए, तू पार्टी करा। लेकिन एक बात बताई? का? पार्टी तब उहाँ होए, पीके दादा के जौन मड़ई ना हो गए, जौन वो खाली रहत है। हाँ, इतनी टाइम वो चला जाथिन, तब वहीं आऊ, ओकरे बाद हम वहीं आई, ठीक है? अच्छा, एक काम करा ना, तू चला भाई, 1 घंटा बाद आया वहाँ, हम तोहके वहीं मिलब, लेकिन अगर केहू होए तब ना आई पाइब हम। एक काम करा, कौनो बात ना हो, रहबू तो तू यहीं, कौनो दिक्कत ना हो पार्टी, और लेकिन आज तू आऊ, केहू ना रहत। और एक चीज फोन नंबरवा दा पहले आपन। दा, अरे साला, दा तब आज तक केहू के देहे ना आई, लेकिन तोहे हम दे देते हैं। अब जैसे हमके अपन गर्लफ्रेंड बनइबे तब ना देबा अब नंबर। अब तोहे देत है हमने। ले, ये लास्ट में 41 वाला है। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक ना? यही फोन करू हम, कहीं से चार्जिंग लगाए का है। जी लगाओ भाई, काट दे। अब वहीं चार्जिंग लगाए का है ना, हम जाते और पैसा वैसा कम पड़े तो यही फोन करू हम, ठीक ना? जाते। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, जाते हम ना। ठीक बा, जा। चला, अरे, चला, जा। चला। एक बात बताई? का? अबहीं तक तो सही में गर्लफ्रेंड ना रही, लेकिन अब सोचत है। एके कहत है चूतिया बना। अब तू ही बतावा, इनसे बड़ा बेवकूफ तो हम कतौ नाई देखे। अगर दूसर लड़का होते तो कहते छन भरे में केहू केहू के गर्लफ्रेंड बन जाता। वैसे हम केहू से का करे बाटे, हमके तो मिल गया कैश, इहे तो चाहत है। अगर ऐसे देत रही तो इनके अपने झांसा में फंसाए रहा, जौने दिन ये ना देही वही दिन इनके छोड़ देवे। करे, तो जीजा पैसा भेजे रहन का तोर खेतवा में? नाही तो दीदी, काहे के? झूठ हमसे जिन बोला कर, काहे के? पैसा हाथे में लेहे हो, काहे के? कहाँ पैसा लेहे है, बतावत हूँ। चल तो पैसा हमें, एक तो हमेशा पैसा पैसा रहबे ना का, खर्चा पानी ना कहिए कि हाँ भेजे हम देंगे। ई तोहार पैसा ना बाटे। तू का तो कमा के लेके आवत हो का? नाई, हम घर, अब मतलब रखे रहे, कहिए कि हमार पैसा बा, जीजा पैसा नाई भेजे। जीजा से फोन लगाई, पूछ ले। हमसे चोरी चोरी कहा थी, अबे हम कलिए पूछे हत, कहीं पैसा में ना हो। अब फिर आज कहा था चोरा के रखे रहे, मतलब हम पूछे थे तो वो तो ना देती ना। जैसे कि भुलाई गई रहे दीदी, आज बैग साफ करे है ना तो वही में से निकला है। हाँ, ताले 10 रुपये के जा कुछ खाए पी ली, ओकर बाद पैसे फिर जो ना दे देवा कर, और कुछ काम न कर लेवा करा। काम कई के आए हैं, बर्तन वर्तन माजे हैं। इन्हें कहीं पैसे से आवे दे देवा कर ते रखे जीजा रहे ना तब। भेजे रहे, जा हाँ, जल्दी नहीं। भाई। का बताई भगवान, इतना मेहनत से सरवा कैसो कैसो 1000 रुपया मिला रहा। सोचे रहे मार्केट जाए के बढ़िया बढ़िया अपने लिए सामान खरीदे, लेकिन का बताई दीदी, ई 10 ठे रुपया थमाई के गई, इनमें हम करब का? चली सरवा। ए, जो खेते में गेहूं बोआ हो ना, कुल गेहूं कौआ बीन जात है। जो पहले देख ले कौआ हाव खेते में कि ना हाव, कौआ हाथ के तब बोई। ठीक बाटे, जात है। और हे 10 रुपया हमें दे, ले जा, कोई गिरा पड़ा नहीं भी हो। हाँ, हाँ, रखिला, उहो रखिला तू। एक न कौआ देखात है, न चिरई देखात है, लेकिन जो देख आओ, चिरई, कौआ, लिलगाय, इनके खेते में सब परबई करे, और जैसे दुनिया देश में केहू बोए ही नाई बाटे है। एक तो सरवा कैसो कैसो 1000 रुपया मिला रहा, उहो हाथ से चला गवा सरवा, उहो छीन लिहिन है। 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 1। बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के। का हो बुढ़ऊ, कहाँ जात है यार? हाँ? कहाँ जात है यार? काहे के? वैसे ही पूछत रहे, बड़ा हैंडसम लागत है, कहाँ ले ले कुर्ता उर्ता झार के जात है यार? हाँ? कहाँ जात है यार? अरे बस ऐसे ही हम घूमत रही थे, चाहे कहीं भी। हाँ, हाँ, सही लेकिन बात। तू बड़ा बढ़िया गाना गावत हो। वैसे ही मन कई देहेस, तोहरे नाते गाय दिहे है, तोहरे ऊपर गाए है। हमरी नाते? हाँ, और का, और तू ही है आई है तो तोहरे नाते गाए ना, और केकरे नाते गाए? अरे साला, तू हमरे नाते गाना गावत हो? जैसे कि नाई गाय सकित का, जाए दे तोहरे नाते नाई अच्छा, गाए। नहीं, नहीं, गावा, कौनो बात ना है। तो तू यही का करत हो सिमाने में अकेले? ऊ ना हमार दीदी भेजे रही है, ये एक जौन पीछे वाला खेतवा नाई बाटे, हाँ। ये हमरे दीदी के खेत हौ, तो उहे गेहूं बोए है ना। दीदी मतलब? ई तो प्रदीप। प्रदीपवा के खेत हौ ना? तो उहे हमार जीजा हैं। हम उनका ससुराइन है। अच्छा। हाँ। तब तो हमहू है ये खेतवा अपन रखवा आई है, जानो? हे वाला? हाँ। ई तोहर खेत हौ? और का? बड़ा कौआ उआ आए रहे तो हम कहे चली खेतवा में घूमे आई, हाँके आई। हाँ। तो चला है, यही बैठत, तू आपन देख लू, हम आपन देख लेब, यही बैठत है। हम देखी भाई आपन। अच्छा। उ दीदी भेजे रही, कहे रही जाके देख लू, ओही में कौआ उआ ना पड़ा होय, देखे है कुछ ना रहा। तो अबही तो यह टाइम होता ना, हाँ। आवे के कौआ। नहीं टाइम होता बुढ़ऊ, अब संझा होता, सब अपने अच्छा, अपने तब तू घरे। जा, हम जाब आपन भुलवा दू, हम जात है तई आपन देख लेई। वैसे कहत रहे ना, हाँ। अकेले ही जात है या, तब हमहू के लियाए चलता ना। उहे तो कहत रहे, तोहारी खेत हमारी, आवा चला, हाँ बैठब, उहीं आपन तुहू देखू, हमहू कौआ सौआ है तो अच्छा, हड़ाई दे। चला, ठीक है, हाँ, चला, आवा, आवा, चला, आवा। अरे राम रे राम। और बतावा, हाल चाल ठीक है? हमार तो ठीक बा बुढ़ऊ, तू आपन बतावा, तोहार कैसे बा? हमारा ठीक का रहे, जानतू, अब थोड़ थोड़ धीरे धीरे ठंडी बढ़ी जात ना, यही से बड़ा दिक्कत होता। अब हाँ आई है, 10-15 मिनट और देख लेबै, ओकरे बाद कौआ सौआ हड़ाई के फिर चला जाबै, जानू। 15, हाँ। वैसे कहत रहे, कहाँ इतना पैसवा वैसवा लेके जात है, ऐसे जिन लेके घूमा करा। अरे, ऐसे ज्यादा ज्यादा हम पैसा लेके घूमी थे, घर है जानतू कहाँ, बैंक में घर है, तो पैसा लेके आए तो हम ऐसे कहे चली खेतवा कहीं हाड़े, मतलब हकाए चली, कौआ उआ आई हुई है तो आराम से। ई केकर बाटे, हे ई वाला? इहउ हमरा इहउ, और हे ई देखत हो, ये आलू बोए है, ये अम्मा घेर ओर के, इहउ हमरा इहउ ई कुल। इहउ तोहार एक हे, इहउ एक सरसों जौन बोआ है ना, उहउ तोहरा ही हउवे। जानू? हम उतना नाई जानित, काहे कि ना दीदी बताए ना रहे। अबे तीने चार दिन भवा हमके आए हैं। अच्छा, 1 मिनट तू बैठी रहा, हवा कौआ हो तनी हाँक के आवत है, 1 मिनट। का करी जौन ई बात फंस जाई। कौनो दिमाग तो लगावे के पड़े। कौन दिमाग लगाई? अरे राम रे। देखो, अब तक घरे चला गया होई त कौआ कितना आए रहे, हाँके है कुल उड़ गए सारे। ए बुढ़ऊ। हाँ? अच्छा, ये बता, तोहार बूढ़ा कहाँ है? हमार बूढ़ा? हाँ। घरवा है। अच्छा। हाँ। बतावा ले, इतना हैंडसम, इतना नौजवान बुढ़वा के छोड़ के ओ घरे का करत है? अगर कौनो तोहके पटाई नहीं तब? अरे नाही, अब बुढ़ाई बेरी के पटाए जानत हूँ। हम पटाई? मतलब कि वैसे कहत रहे हैं। नाही, बोल त जौन बोले को, तू पटाइबू हमें? ए बुढ़ऊ, सही बताई ना, हाँ। हम तोहके आज 2-3 दिना से देखत हई, और जब जब देखी थे ना, तब तब हमरे दिलवा के धड़कन एकदम बढ़ी जात है। मन त करत है तोहसे जाए के कही दे, लेकिन का करी? अरे त कही दे ना, अब त हइये है बैठा। हाँ, कही दे। अबे त कही देवे, जैसे तब कहे में डेरात रहे ना कि अगर हमार दीदी देख ले ना तो बहुत मारे। ये केउ हइये ना, ये तोहे जौन बोले को बिंदास बोल दे एकदम ना। हाँ, हमार दीदी नाई बाटे। सही में बताई ना बुढ़ऊ। हाँ, बोला। हम ना तोहसे बहुत प्यार करी है। हाँ? अरे तब तो साला बुढ़ाई बेरी हमार भाग जग, कौनो बात ना हो गई। और ओकरे बाद का कही जात ना, एक बात, अगर तोहे पैसा वैसा कौनो कमी पड़े ना, तो तुरंत बोल दू, बिंदास एकदम, पैसा के एकदम कमी ना हो हमरे, जानू, एकदम। कमी कहत है बुढ़ऊ, कमी त ना बा, लेकिन जानत हमरे पास ना काने में एक ना बाटे। का बात करत हो तू? हाँ, और गले में एक देवे के बा। देखा, उ ना कितना लगभग लागे पैसा? काने में का आई जाए 2000 में। कवन लेबू 2000 के आए? सोने के देखे है ना। 2000 में आई जाए? जैसे एकदम नन्ही नन्ही बा है। अरे तू बड़का ला, हम 10,000 रुपये तोहे दे देत है ना, कवन टेंशन हो गई? तब 14,000 रुपया के वाला लेब, सुई धागा वाला, जैसे है पहने है ना। हाँ। एकदम ही में का आए, 14,000 रुपया का आए है। तू का बात करत हो? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, एक 10 के 14, ई ले 15,000। अरे बुढ़ऊ, लेकिन ना, कसम से बताई ना। देखा, लेकिन जब बुलाई तब तू चली आऊ ना, यही खेते में रोज शाम के आऊ ना। तू का बात करत हा? तू ना बुलाइबा तब हम चली आवा करब। चला ठीक है, एक काम करा, हम जात ही अब घरे। वैसे बुढ़ऊ, इतने में तो खाली कनवे में का होए, और हम एक काम करा, रुक जा, हला 20,000 इहउ ला, पकड़ा, 500 हम रख लेते ही खर्चा पानी ना। अच्छा, ठीक बा। हाँ, एक काम करा, हम तई जात ही घरे जानू, अब हमें लेट होता, कहीं सब समय हो गया और स्वेटर उटर ना पहने है, ठीक ना? तो इतना जल्दी काहे के जात है यार? अरे का हउ ना, अब बुढ़िया हमार अगोरत होए ना, ओकरे बाद स्वेटर ना पहने है, ठंडी बढ़त ना, लेकिन कल फिर यही टाइम आऊ ना, ठीक है? हाँ, हाँ, सही कहा। ठीक है। लेकिन अपने बूढ़ा उढ़ा के बताया जिन। अरे एकदम ना टेंशन, का करे बूढ़ा के बताई, हाँ? बूढ़ा के बताई तो इतना पैसा थोड़ी ना लेके घूमे देंगे। और वैसे भी वो पूछबे करत हिन, वैसे भी वो नहीं ना, पैसा वैसा के जरूरत ना हो, जेके खाए पिए के मिल जाए, पैसा का जरूरत है? ई हमरे नाई समझ में आवता। का? कि ओ सभे पूछी ही ना कि तू जौन पैसवा लेहे रहो, पैसवा का करा है? घरे के मालिक हम ही है ना। और ई कुल त आम बात हो। ई ना, ई जहाँ से देखत हो, ई कुल पूरा ना, ई कुल हमरा ही खेतवा हो ना, त एकर हर साल बेचात है, कम से कम 10-10, 20-20, 40-40 लाख के अनाज बेचात है हमार, समझत हो ना? 20-20, 40-40 लाख के? ले, इतने इतने 50 बीघा है, त एकर खेतवा में के जौन अनाजवा निकले, उ कितने में बेचाए? पचासन का 1-1 करोड़ के बेचाए जात है एक एक साल में, जानो? ठीक है, लेकिन एक चीज जान ले। का? कल आऊ यही समय में, तब तनी हम तैयारी से आइब ने। बिल्कुल। ठीक ने? चली आए बुढ़ऊ। हाँ, ओकरे बाद फोन नंबर देबा तब ना फोनवा करबई। नंबर तो ना लिहे है हमरे, याद ना। एक काम करा ने, यही टाइम पे आइब शाम के हम ने कल, ठीक ने? हाँ, कहीं ओके, कई बजे तक? 3 बज के 10 मिनट होता। बतावा, 3 बजे इतना अन्हियार हो जात ना। ठंडी के समय बने। हाँ, हाँ, तब कोहरा में और मजा आए ना घूमे टहरे में। हम काल ही समय पाइब ना। हाँ, ठीक है, बिल्कुल। अब तू जा अपने खेते ओरी ना, हम जाते घरे। हाँ, तू जा, हमहू चली फट से निकली ना। हे, ऐसे हम चला जाते। अच्छा, ठीक बा, जा, जा। ठीक है। ठीक बा। अरे सारा, बाप रे बाप, इतना पैसा मिल गया हो, बुढ़वा के पटाई लेहे, अब त रोज चानी ही चानी बाटे। का रे, तैके हम कहे है कि जो देख के आवे आपन खेत, और तै यहाँ आइ दूसरे खेते में बैठी है, ई नाय कि हाँ आपन जाए खेत देख के आए, चले काम धंधा करे। एक ही बात बताई ना दीदी। हाँ। हम गए हैं आपन खेत देख के आए। हाँ? ठीक बाटे, ओमे ना एक ही कौआ पड़ा रहे, ना एक ही। ई बता, इतना पैसवा कहाँ से आई? एकर मतलब 2-3 महीना से तोर जीजा पैसा हमरे खाता में ना भेजत हन, कुल तोरन खाता में भेजत हन पैसा। लेकिन तब बतौती ना कि हाँ हमरे खाता में भेजत हन। जब तोहरे लगे भेजते ना। जब तो आई है खेत देखा है, खेत ना देखी, पैसा निकाल चली गई, तो लिया तुरंत देख चाहे ना। खेत देख के आए हैं। पैसवा कहाँ से आई है? ई हमार पैसा बाटे। हाँ, काहे से तू सरकारी नौकरी करत हो, तार पैसा हबे की है। का बताई, ऐसे भूख लेहे रहे, भूख छीन लेहे से बुढ़वा के पटाए, ऐसी लेहे। पैसा भेजत है ना, कहीं लिया के दे दे, कुल ही ले ले बैठे रहे, ले ले बैठे, ऐसा काम धंधा ना हो गयो। ठीक बाटे, काम धंधा हमरे पास बाटे, पैसा ले ले हो ना, तो तू चला घरे, हम आवत हई। चलब ना, चला, काम धंधा करे के बा घरे के, चला चूल्ही बासन करे के बा। जी चोरात रहत यहाँ उठा के चोर। आवा तुरंत। अब ओसी आराम से पैसा लेबे, कौनो दिक्कत ना हो। 30-35 हजार का ओकरे तो इतना पैसा आवत ह, 20-30 लाख रुपया। अरे सरवा, 20-30 लाख रुपया आवत है, कम से कम मन से 10 लाख रुपया अगर हमके दे दे। हाँ। हम का कहे? चलत हई ना, चला तुरंते। हाँ, तुरंत चल। हाँ, तुरंते चलत हई, आवा।